हेलो दोस्तों, मैं आपकी राधिका और सभी को मेरा वंदन, अभिनंदन, बारंबार प्रणाम। हर हर महादेव, जय श्री कृष्णा। तो इस समय शादी का जो है टाइम चल रहा है, तो आप लोगों के लिए एक सुंदर सा विवाह गीत लेके आई हूँ। तो देखिए, जब तक शादी नहीं हो रहती तब तक कोई बात नहीं है। यदि शादी हो गई और शादी की डेट भी रख गई तो एक दूसरे के ऊपर लोग पूरा अधिकार जमाने लगते हैं। तो देखिए, दूल्हे राजा शादी में मौरा पहन के गए, जिसमें गुलाब का फूल लगा है। गुलाब का फूल इतना महक रहा है कि उनका पूरा गांव महकने लग गया। तो दुल्हन रानी कह रही हैं कि ये तुम्हें मौरा कहाँ से बनवाई, किसने दिया है? तो गीतों के माध्यम से सुने, बहुत ही प्यारा गीत है और अच्छा लगेगा तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। तो गीत सुनिए, आनंद लीजिए। बियला चमेली के सुंदर फुलवा, अरे मालिनी गुथई सुंदर मौरा रे ललनवा, अरे मालिनी गुथई सुंदर मौरा रे ललनवा। बियला चमेली के सुंदर फुलवा, अरे मालिनी गुथई सुंदर मौरा रे ललनवा, अरे मालिनी गुथई सुंदर मौरा रे ललनवा। उहै मौर बांधी दुल्हे कवन रामा, बांधी चले ससुराल रे ललनवा, अरे बांधी चले ससुराल रे ललनवा। उहै मौर दुल्हे कवन रामा, बांधी चले ससुराल रे ललनवा, अरे बांधी चले ससुराल रे ललनवा। सब के देखो, मौरा वही वाला बांध कर जो मालिन ने गूंथा था। तो देखिए, सासू रानी किस तरह से देख रही हैं। सब केहू निहारै आरतिया बरतिया, अरे सासू निहारै दामाद रे ललनवा, अरे सासू निहारै दामाद रे ललनवा। सब केहू निहारै आरतिया बरतिया, अरे सासू निहारै दामाद रे ललनवा, अरे सासू निहारै दामाद रे ललनवा। पहले के जमाने में जब दूल्हा बन के दरवाजे पे आता था लड़का, तभी लोग देखती थी। अब तो पहले ही देख लेती हैं कैसा रंग, कैसा रूप है, कैसी बोली है, भाषा है। तो इसलिए ज़्यादा उत्सुकता रहती थी। जैसे दरवाजे पे आता था तो दूल्हा, तैसे सब सखियाँ, सास, सरहा, सब लोग देखने के लिए दौड़ती थी कि कैसा है, देखे तो। तो वो चीज़ अब नहीं रह गई, क्योंकि अब पहले से ही लोग देख लेते हैं, उनको उतनी उत्सुकता, उतनी दिलचस्पी नहीं रहती है देखने में। तो ये गीत पारंपरिक है, पहले की बात है, पहले का वो है, तो आप लोग सुनिए। कि आहा दुल्हा तू मलिया बेटौना, अरे की मलिया लागै तोरा बाप रे ललनवा, अरे की मलिया लागै तोरा बाप रे ललनवा। कि दुल्हा आहा तू मलिया बेटौना, कि मलिया लागै तोरा बाप रे ललनवा, कि मलिया लागै तोरा बाप रे ललनवा। सासू ने मजाक किया मौरा देख के, क्योंकि मौरा बहुत सुंदर था, सारे गुलाबों से मढ़ा गया था और फूलों से, अच्छे अच्छे फूलों से। तो सास ने मजाक कर लिया कि इतना सजा हुआ मौरा कौन दिया, जिसे लग रहा है कि इनके पिताजी ही मलिया हों। तो देखिए, आगे कुछ लाइन सुनिए, बहुत ही प्यारी लाइन है। अँखिया तो आहै दुल्हे अमवा की फकिया, अरे अँखिया तो आहै दुल्हे अमवा की फकिया, अरे नकिया सुगनवा के टोंट रे ललनवा, अरे नकिया सुगनवा के टोंट रे ललनवा। अँखिया तो आहै दुलहे अमवा की पकिया, अरे नकिया सुगनवा के टोंट रे ललनवा, अरे नकिया सुगनवा के टोंट रे ललनवा। ओठवा तो आहै दुलहे कतरल पनवा, ओठवा तो आहै दुलहे कतरल पनवा, अरे दाँतवा अनरवा के दाना रे ललनवा, अरे दाँतवा अनरवा के दाना रे ललनवा। दूल्हे को देख के सास रानी मोहित हो गई कि इतना सुंदर बनावट है नाक और आँख की, दाँत की, क्योंकि चेहरे में नाक अच्छी हो तो बहुत ही सुंदर चेहरा लगता है, दाँत सुंदर हो तो और ही चार चाँद लग जाता है, आँखें सुंदर हो तो फिर तो कुछ पूछना ही नहीं है। अगर सारी चीज़ें अच्छी हैं फिर तो उसका कोई जवाब ही नहीं है। किसी किसी को भगवान बहुत ही सुंदर बना देते हैं, हम लोग तो टाइम पास हैं, पर किसी किसी को भगवान बहुत सुंदर बना देते हैं। तो दूल्हा को देख करके सास रानी मोहित हो गई। तो देखिए कैसे गुणगान कर रही हैं दूल्हे राजा की, और फिर आगे क्या कह रही है ये भी सुनिए आप। मुखवा तो आहे तोरा संवली सुरतिया, अरे हथवा में मोरवा के पंख रे ललनवा, अरे हथवा में मोरवा के पंख रे ललनवा। मुखवा तो आय तोरा संवली सुरतिया, अरे हथवा में मोरवा के पंख रे ललनवा, अरे हथवा में मोरवा के पंख रे ललनवा। तोहरा बिटिया, देखो अब दूल्हे राजा क्या जवाब दे रहे हैं, बहुत ठोस जवाब दिए। जब उनने कहा था क्या तुम्हारा बाप ही मलिया है, इतना बढ़िया मौरा सजा के आओ, तो देखो दूल्हे राजा सुनते रहे, सुनते रहे सारी बात, लास्ट में क्या जवाब दिया, बड़ा ठोस जवाब दिया। सास रानी भी बिल्कुल चुप हो गई। तो आप लोग सुनिएगा इस गीत को। तोहरी बिटियवा सासू मलिनी के जनमी, अरे मलिया लागई हमरा ससुर रे ललनवा, अरे मलिया लागे हमरा ससुर रे ललनवा। तोहरी बिटियवा सासू मलिनी की जनमी, अरे मलिया लागई हमरा ससुर रे ललनवा, अरे मलिया लागई हमरा ससुर रे ललनवा। बियला चमियली के सुंदर फूलवा, अरे फूलवा, अरे फूलवा फूलई कचनार रे ललनवा, अरे फूलवा फूलई कचनार रे ललनवा। तो देखिए दूल्हा राजा ने कैसे जवाब दिया। तो ये गीत आप लोग को कैसा लगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा और चैनल को सपोर्ट।